चला मटकाना, तहार भैया बढ़िया सवारी तोहका दइ देहे बाटे, यही पे बैठ लिहू, जायु जहाँ जात हुआ अब आज के बाद। हमका कहिउ ना लइके चले का, नहीं त मारब तोहका, पसरि जाबू यही ठाई, यका जान लिहू, भैंसिया गदहउ नहीं के। हे रे मटकी हे, बता त 1.5 लाख रुपया कहाँ पाइस हीरावा के रखिया जौन अपने भैया के बाँधिस त सुंदर आए, कहाँ पाइस रे? ई उछिन्नी काटा हमरे जीव का लाग गवा। घरहू ले न पहुँचा, रास्ता में गाड़ी खड़ी कइके हमसे लड़ाई के शुरू कइ दीस, शुरू कइ दीस बनवरिया उछिन्नी काटा। अस न हुए जान जाए बहिनी, हमार पिठसवा में मूंज कइ दिए कि खेतवा बेच के लइके गई रही मोटकी रुपयवा। ई त बड़ी मुसीबत भय। काहे नहीं बोलतीस रे मोटकी, जौन तैसे पूछी थी? का बताइ दी, कहाँ पाइ गएन 1.5 लाख रुपया, कहाँ पाइ गएन? तू तो मांगे, तू तो देहो नहीं, तो का रोज रोज पूछा थे वही का? तुसे कौनो मतलब बाटे, कहाँ पाएन? का मटकना भैंसिया गदहउ, तू हमसे कौनो मतलब ना का, दूसर मनसेधू हियर लेहे बाटू तू, उहे तुहका लाए के दइ दिहिस, के दिहिस तुहका? वका हमें बतावा कि के दिहिस तुहका पैसा, के दिहिस तई रुपया बतावा, केकरे तनी बहत रही जौन तुहका 1.5 लाख रुपया दिहिस राखी बांधे का, कवन ससुर दइ दिहिस तुहका? हे भगवान, ई त बनवरिया उछिन्नी काटा, ई नदी गाड़ा एकदम से खोपड़िया हमार चाट लिहिस, एकदम से चाट लिहिस बहिनी। अब काउ बताइ दी हम ऐसे कहाँ पाएन रुपयवा। लागत है आज हम मारिउ जाब का। हमार भैया नाही हमार दमवा लौटारिन कि लौटार दिए। अब की बहुत मन केहेन त हीरा के राखी लइउ गएन बढ़िया अच्छी वाली कि सबही बांधत अपने अपने भैया के, त लाओ हमहू बांधी। आ जरई जाए बहिनी, हम नाई जानन कि हमार भैया इहे हमें पड़ौना दइहें, पड़ौना। मुला हमार भैया पार्सलिया भैंसिया हकाए दे रहे, तब की पड़ौना हकाए देहें। कहिन लइ जा बिट्टी, पड़ौना लइ जा, अपन एक साल खवा देबू, होइ जे तोहर 30-40 हजार का पता बिकाइन जाए। जानिउ भैया बहिनी, यस हमार भैया कंजूस हैं। ई ललकी दखिनही भतार काटिन जौन है। वह कहीं बड़की जिज्जी हम चांदी के माने जाई, वह कहीं बड़की जिज्जी हमहू चांदी के। त का बताई बहिनी, वही के वजह से हमहू कहन लाओ हम हीरा के खरीद ली, का इनसे कमी यही? तोहरे मुँहे बोली ना फूटे, अब ना फूटे तोहरे मुँहे बोली। अब पछवा से यक्का लात मारब, त वही लागे तोहरे मुँहे बोली फूट जाई। एका जान लिहू मटकनौ, हमार बहुत जीव ना जा रहा। पूछी त वहरी के मुँह घुमा के बैठी यहाँ ये। बिगर हियाँ से पूछ ले, आगे बढ़ाई ना दियब तुहें। एका जान लिहू, एक तार रहरा में गाड़ी खड़ी कइके, तुसे पूछी तहार रोकाई के। अब बतावा, नहीं त ठीक ना खाई। के दिहिस तुहका पैसा एतरा? काव किही हू, कहाँ से पाई हू? अब ही हम भाग जाबे, बहुत तू हमरे जीव का लागा हव ना, हम बताउब ना कहाँ पाएन। तुसे जाने से जरूरत ही नहीं ना, बस एका जान ले हव। चला मटकना भागा, जौन तू बगल से भागत यहाँ भागा, देखित कहाँ के ले भाग के जात, घर ही का चलबू। चला घर तुहका कचरब, आइत है, चला आगे आगे चला, पाछे हमहू पहुँचत ही। बहुत मटकना अपने मन के होइ गे बाटी, आज इनका तूरिन तार डारब हम। मधुबन चले जाबे अवध मा, अब ना रहबे। मधुबन चले जाबे अवध मा, अब ना रहबे। जउ मोर रघुबरा बन फल खइहैं, जउ मोर रघुबरा बन फल खइहैं, पखली चट लेबे अवध मा, अब ना रहबे। मधुबन चले जाबे अवध मा, अब ना रहबे। मधुबन चले जाबे अवध मा, अब ना रहबे। काल कह गया हमार मोटकी पतोहिया बहिनी, आज तक अबहीं तक बहिनी लौटी नाय। न जानी काव करत है हमार बनवरिया बेटौना वहीं ससुररिया में टिकाने डाय दिहिस। ई नाय ओकरे दुइनो के तेरा जिया के चली देखी हमार माई घरा अकेली निया है। काव काव करिहैं, चार ठी गोरू बछरू राखे बाटी, कैसे करिहैं कैसे न करिहैं, ओकरे कौनो समझ है न मना। हमार बेटौना वैसे बा, हमार पतोहिया मनमानी बा अपने मन के। अरे दुलहिन, ई का आवाज पाइ गउ बहिनी, नैहरा में राखी बंधाई। अब की लागत है तार माई पड़िया भैंसिया ना देव कि पड़ौना हटाए देही, का लागत है तुमका? हाँ अम्मा, अब की हमार भैया भौजी सबही कहिस बच्ची, पिछली साल तू भैंसिया दे रहन, अब की पड़ौना हाके जा पड़ौना, एक साल खवा देबू और नहीं 10-20 हजार के बिकाबे करे। तो हम कहन पावा धन छोड़े के ना चाही। अलाओ बैठ लिए पिठिया पर, आ हाके जाई का करी? आ तहार बेटवा जौन है, वह कहिन हम लइन ना जाब। हम कहिन हम तो लइके चलबे, चाहे तू लइ जा चाहे ना लइ जा। तो एक ताई अम्मा हम हाँक लाइन। हाँ, नाही तो का करी? साड़ी धोती देहे बाटी हमार भैया भौजी, और कहीं डिग्गी में धरे बनवारी जी के गड़िया पे। आवत हैं पीछा पीछा। हमार पड़ौना यही हम बैठ के चली आएन। चला भले किहू दुलहिन तू, बहुत बढ़िया किहू। 2-4-6 महीना और खवा दिन जे, और ये मघवा पुसवा ले बेच दिन जे, और नहीं 10-20 हजार के बिकाइन जे बहिनी, भले हाँक लायू तू। ऐसे तो दिए जा तहार अम्मा तो भले न रहे, मुला तहार अम्मा तो से बौखिया जात कबो कबो। बड़े कल्ले से भागिउ मटकाना, बहुत कल्ले से भागिउ। भागा देखित कहाँ ले भागा तू। अब भागा तू घर से कहाँ के जाबू भाग के? अब तो तुहें लतियाउब। देखती आय अम्मा, देखती आय अम्मा अपने बेटवा के सहूर। यस हमका बोलत है, यस हमका बोलत है, यही पड़वा के कहा कि हम का बताई। हाँक के लाई त है, इनके विचार से रहा है कि हाँक के न लाई। अब पावा धन छोड़ दी तब तो बेकार है अम्मा। बतावा, तू ही बतावा। हमें तो कही था कि हम लइके चला, ते रोकत है। तो हम एक ता भाग गए लइके जल्दी जल्दी आगे आगे। एक ता देखत अम्मा कैसे हमका बिगाड़त है। अरे बेटवा, का दुलहिन का बोलत का? इतना बड़ा पड़वा बा, 6 महीना खवा दे, मघवा पुसाल बेच दिन जे 20 हजार के। का बोलत है बेटवा? अरे ऐसे इनके माई देह जान कितना अच्छा काम करें। कबो पड़वा, कबो भैंस, कबो कुछ, कबो कुछ। ऐसे देह जान तो बढ़िया रहे। का हमें पैसा न मिले बेच दिन जे तो 10-20 हजार के बिकाबे करे। अरे अम्मा, तू ना जानतू, तू ना जानतू कुकुरिया काव के है बाय। ई 1.5 लाख रुपया लेके गए रही अपने नैहर राखी का, हीरा का राखी खरीद के अपने भैया के बांधी से, तो वही राखी के बंधाई में पड़वा देहे बाटे पड़वा, नहीं उनके ससुर के कुछू ना निकसत, एक दसौ रुपया ना निकसत बिदाई। जानू अम्मा, ई उ ससुर भिखमंगा, भिखमंगा जका कहते। ई पड़वा देहे बा, ओकर यस ना इज्जत ना के लिहाज है। पड़वा अपनी बहिन का दीस, साला उ। ई का कहत हा बनवारी बेटवा? सही आटा ई बतिया जैसा तू कहत हा, 1.5 लाख रुपया कहाँ पाई भैया? कहाँ पाई 1.5 लाख रुपया? क्या दिहिस तू दिया भाई ना भयो? तय कहाँ पाई गई रखिया बांधे के 1.5 लाख रुपया? हमरे समझ में नाही आवत है। अब देखत यहाँ अम्मा, ये तुहू का भड़कावे पे लाग है। अपन तो भड़काए हैं, तुहू का भड़कावे पे लाग है। इतना इनका सहूर बाटे, आ ये झूठ मूठ का हमका ऐसे ऐसे कहत हैं। हम कुछ लेवे ना गए रहने, 20-20 रुपया वाली राखी बांधे ने। मुला देखत यहाँ अम्मा का कहत हैं, हीरा का राखी हमरे पैसा ननद कहाँ से बांधब तनी? इतनी बड़ी राखी, इतनी महंगी। अरे मोरे राम, हम का कह मानी कि का ना मानी कि काव कह के आयु बहिनी तू। हमें लागत है सारा गहनवा तना आपन लइ गऊ बेच के अपने भैया के राखी बांधी आयु तू। कुछ तो जरूर हमार बिगाड़े बाटू। तब्बे तू हीरा के राखी लइ गऊ बांधू। हमार बनवारी बेटवा सहिए कहत है। काहे से दूरवा तोरे लगे ललकी दखिनाही भातार काटिन बैठी रही, वही सब भरी ही तू का। अरे बूढ़ी, हम बताई, हम बड़की अम्मा काव के है बाटी? बताई? कहत हुआ तो हम ही बताई बड़की अम्मा कर दसाना। हम सब सुनत हई ऐसे मजे मजे। गौना में उड़ी फुड़ी तो हमहू जानत ही। बताओ कलुआ, बताओ का भा, कहाँ पाइस 1.5 लाख रुपया मोटकी? ई मोटकी कहाँ पाइस, बताओ कलुआ भैया, बताओ तो। ये बड़की अम्मा, जवन बड़की अम्मा के नौना 15 बिस्सा खेतवा रहा हुआ ऊंचवा पे, उहे खेतवा 1.5 लाख में बेच दी, बेच के त गए रही अपने भैया के राखी बांधे, सोनरा बलाई के खरीदी ही यही, अब बेची ही, हमारे अम्मा हरे उनका भर दी ही, हम तो राखी बांधी था अब की चांदी के, तो वही लागे बड़की अम्मा कही तो चांदी बांधतिया, तब के अपने भैया के हम हीरा के राखी बांधब, तो बड़की अम्मा गई खेते बेच दाई वही लागे, बेच के तो हीरा वाली राखी खरीद के ले गई अपने भैया के बांधी। जानी बूढ़ी अम्मा, बड़की अम्मा खूब चढ़ाई गई, तो वही लागे बेची गए गवा खेत 10 बिस्सा, 15 बिस्सा जौन हुआ ऊंचा पर रहा है, तो वही के बेच के लेके गई हूँ। हे भगवान, अरे मोरे राम, ई कलुआ करठवा उछिन्नी काटा, एका भगवती माई धरतिया है। ई तो बताए दिस, अब का करी? अब तो लागत है बनवरिया उछिन्नी काटा हमका बहुतै मारे बहिनी, बहुतै मारे। मटकना भैंसियाऊ, तो फूंक दिहु बरगा हमार, हमार घर दुआर तो फूंके पे लागी आओ। तू लइके गयू बेच के अपने भाई के राखी बांध दियो, जाए के लाग हमार उतना खेत दिया, और हम कुछ जानी ता ना बस, जाए के हमार उतना खेत लाग दिया 15 बिस्सा, जितना हमार बेचे यहाँ, नहीं तो हमार हड्डी पसुड़ी एको रही ना जाए, एका समझ लियो, गदहऊ। वही तो हम कहे न अम्मा, ई मोटकी कहाँ पाई गए, ई कहाँ पाइस 1.5 लाख रुपया? वही तो हम सोचित है अम्मा, जब से सुनन, यही जान लिया कि हमार दिमाग पागल आइ गवा ई मोटकी पूछत पूछत। लेकिन यह कलुआ बताए दिस, कलुआ, ई मोटकी हमें तुहें अम्मा बिगाड़ दे, बिगाड़ देना, बेच के गट्टा खा लीस तो तू कहू, का तू हमार पतोहिया बड़ी नीक है, बड़ी लायक है, बड़ी सपूत है। ऐसे सपूत है तहार पतोहिया अम्मा, ऐसे यही लायक है, ऐसे नहीं है तहार पतोहिया, देख लिया, घर फूंक तमाशा देखे वाली। ए बाबू, तू ना जानते हो, बड़की अम्मा, आ हमार मम्मी, आ ललका चाची, इनका तीनों जनी कंपटीशन रहा, कंपटीशन। वो सब जनी धागा का राखी बांधी, इनका चढ़ाए दी, चढ़ाए। कहीं हम तो चांदी का राखी बांधी था। तो यही लागे, का चढ़ा दी, चढ़ा के अपना गई धागा का राखी खरीदी, मिठाई खरीदी, बांध के मामा हन के चली आई। आ ये बढ़िया गई हीरा वाली राखी खरीद के बांधे। ई कलुआ हैजा काटा, एका भगवती माई लइ जाती हैं। ई मरिउ नहीं जाते कलुआ उछिन्नी काटा, एका उछिन्न नाय होइ जाते। देखत हा कैसे बतावत है, एक्कौ बतिया नहीं छोड़त है। हैया गाड़ा, सब बताए दियत है सब, बुढ़ियावा से बनवरिया से। अब आज हमार यही जान लिया बहिनी कि पिठिया मजबूत कइ दे, मजबूत। यहीं तक का नाय, ऐसा ना हुए हम डरात ही घर से ना निकाल दिए बहिनी। हमें तो बड़ी डर लागत है।